कहो बाबा। हाँ बच्चा। गजब ठस्या हमका। का बा बालक? अरे उ जौन बोकरिया देहे यार राजू नहीं के। बच्चा करिस? बच्चा नहीं, घंटा करिस यार राजू नहीं के। बच्चा करे बालक, बच्चा करे। अरे का हाथी ओथी होइ गया का बाबा? साल भर से तोका हम राशन खियावत खियावत, तो कोयर खियावत खियावत उबियाई गे। हाँ, हाँ, धीरे रखो बालक, बच्चा करेगी, एक ना डबल करेगी। अरे तो बाबा का हुआँ 5 साल, 6 साल पे करे का उ? करेगी, करेगी, धीरे रखो। मारा अच्छे से बीता गए राजा। रुका, तगड़ा जाई तो। अरे मोर राजा। का दे करेजा? हाँ। आज ग्राहक ना आवत हा कौनो। तो ग्राहक में चलते बा, दूसरे मोड़ चलते बा मोर राजा। अरे तो संझा हो जाता। कहत ही? हाँ। हमार नाम जानते हैं ना अच्छी तरीके से, का है? जानते, जानते। पर लेब ना। देख, देख, कस्टमर का फोन आएगा। उठा, उठा, स्पीकर पे डाल। हेलो। हेलो। मारा राजा, आज से गहर हो गया। हेलो। हेलो, दलाल बाबा बोलता। हाँ, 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 बच्चा बोलो, का बात है? बाबा, तोरे बारे में बड़ा सुनी है। सुने हक देखे है? नहीं, अबे सुने नहीं, कहत ही। हाँ, बोल, बोल। हमारे के काम रहन कइ देबे का? बोल, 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 बच्चा, यही लिए बैठा है चौतरा पा। एक भैंस चाहत रहन बाबा। दाई मर्दे, मेरा भैंस की बात करता है, यहाँ मेहरारू लौंडिया गाय भैंस सब छेड़ी बकरी तक ला दी हम राजा। का दही? हाँ बाबा। एक काम कर। हाँ। आओ चौतरा बैठा ही, ता समस्या हल हो जाए। अच्छा, अच्छा, आइए फिर। जल्दी आओ। ठीक है, हम पहुँचत ही आपके आश्रम पे। ठीक, ठीक, जल्दी आओ। ठीक, ठीक, ठीक बाबा। का दी करेजा? हाँ, बोला। एक ग्राहक के भेटान। ग्राहक भेटान मारे के हमका आदत छीना रहत है, लागत बा कुछ ना कुछ गड़बड़ होई जरूर। हमसे तोसी का मतलब, हमका तोसी दलाली करे का पैसा हुए ठीक बा। हाँ, सही कहा था फिर तो। तो बीड़िया मारबे? नहीं, हम सुना, ऐसी का होत ना, धूम्रपान से कलेजा जल जात है। कहानी कहाँ जर के हेराई के बतावती है। और हमें चाहिए थे, दूसरे कलेजा में जलावे चाहिए थे, खुद के ना। हाँ, हाँ, तो हम छिनारी काम, काम। ऐसे बेइज्जती मुँह करत है। शांत रहो, ग्राहक आवत होए। कहो भैया छगनलाल, अरे यहाँ हो। का भइवा? का रे भइवा? हम यार ऐसे जात रहे हुई बबुआ से मिले। तो? दोनों जने, तो हम सोचत रहे तनी सथवा चला चलता है यार, तीन जने होइ जाई तो ठीक रहन। का भा, कौनो बात भा? हाँ भाई, हमारे साथ धोखा के बा यार। का भा भाई? अरे वो बकरी एक ले आया यार, कहे के ले आई बच्चा करे, और आज साल भर भाई खियावत खियावत उबियाई गए, उ न बच्चा करे, न ससुर कुछ करे के। कहो। हाँ हो। चारा खावत खावत उबियाई गए ना। चला आओ, चली। हाँ, चला आओ, चली, बाबू से मिले थे यार, चला। चला, चला, ओकर सारे बाबा का। आवा, वो बस पहुँचे ही वाला है। शांत रहो। यही बरे कहीं कम पिया करा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बाबा। खुश रहो। हमरो धरा बच्चा। तो है का धरे? बैठ। कोई बाबा। बैठ जाई बाबा। हाँ, बैठ। बैठ गया, बैठ गया। कहाँ गोड़ो पे रहते? अरे तोहरे पूरा पहिले का, हम का हम कहा तो पहले से के अनुवादी लागत बाटे हम। शांत रह। हाँ बच्चा, समस्या बताओ। कहो बाबा। हाँ बच्चा। गजब ठस्या हमका। का बा बालक? अरे उ जौन बोकरिया देहे यार राजू नहीं के। बच्चा करिस? बच्चा नहीं, घंटा करिस यार राजू नहीं के। बच्चा करे बालक, बच्चा करे। अरे का हाथी ओथी होइ गया का बाबा? साल भर से तोका हम राशन खियावत खियावत, तो कोयर खियावत खियावत उबियाई गे। हाँ, हाँ, धीरे रखो बालक, बच्चा करेगी, एक ना डबल करेगी। अरे तो बाबा का हुआँ 5 साल, 6 साल पे करे का उ? करेगी, करेगी, धीरे रखो। अब का हो बाबा? हाँ बालक। 6 महीना, हट, हट, हट। 6 महीना पे बकरी बच्चा कइ देती, और ये देखा, ओका देखत देखत नवो डाँक गा। हाँ, हाँ, 2 महीना और इंतजार कर, दो बच्चा करेगी। अरे बाबा, का उ मनई से बढ़ के हो है का? का बाबा? बदतमीजी करते हो? नहीं बाबा। 6 महीना में बच्चा करती है। अरे, ओकर पेटवो सेटवो कुछ नहीं जनात बाबा, का बच्चा करे उ? हाँ, 6 महीना के बच्चा करती है, 6 महीना में ना। हाँ। तो 12 महीना में डबल। ए! बदतमीज, कहाँ से लेके आए हो तुम? और ना भाई बाबा तो। ओ बाबा। हाँ बालक। हम चला ठीक है, 12 महीना और इंतजार कइ लेबे। जैसे यार 9 महीना होइन के बा। हाँ। और अगर 12 महीना ना बच्चा करिस, हाँ बालक। तो का करबे हम? 24 महीना इंतजार कर ले बालक। ना, ना, ना बाबा, अब दोबारा हम तोरे ओथा झांसा में ना उबे। बाबा, अगर उ 12 महीना बच्चा ना करेस, तो ओका ले आइ तोहरे हियाँ अड्डा बांध जाबे और एका ले जाबे फिर हम। ना, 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 ई का कहा बालक? तो बाबा बताइ देत ही, अगर उ 12 महीना बच्चा ना करे, तो फिर हम एका लइ जाबे। समस्या का समाधान हो जाएगा बालक, अब शांत रहो। ओए बालक। बाबा। तुम अपना समस्या बताओ, कब से छिनरा रहे हो यहाँ पे? अपना समस्या बताओ। का तई बाबा? हाँ। कब लाया है का? अरे आराम कर, अभी 2 दिन हुआ है लाला। ए! भाई साले मारेंगे ना। बाबा, सुपर, जोड़ी सुपर। तो बाबा कैसे हल्के में लिए हो तुम लोग? नहीं बाबा। हाँ? नहीं। तुमको भी चाहिए, बता देना। का तई बाबा? हाँ। एक दिन तो हमरे यहाँ बैठे थे। नहीं, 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 नहीं। घोर अन्याय हो जाएगा बालक, धरती पलट जाएगी। कहाँ पलट जाए बाबा, बतावत हा। हम नहीं चाहते हैं कि रड़ुआ हो जाए छिनरा लोग। ए, हे बाबा, हे बाबा, सुनता, कहते, कहाँ गोवा वोवा गए रहा का, कहाँ से लाया? जानता नहीं। हे बाबा। हाँ बालक। पूछे, कहाँ गोवा गए रहा का, कहाँ से लाया? कलकत्ता, ना, ना, ना। रसिया। बाबा, बड़ा टाइट, बहुत दूर पहुँच गया। समस्या बाबा, एक रसियन हम दिवा दिया। समस्या के समाधान हो जाएगा बालक, धीरे रखो। अच्छा, ठीक है, ठीक है। बाबा। हाँ बालक। कहते हैं, एक पीस महू दिवा देते हैं। बे छुहारा सा साले, संभाल लोगे एक पीस? 18 साल से रंडुआ टहरा था ये। रंडुआ टहर रहे हो, रंडुआ टहर रहे हो, धीरे रखो 2 साल और। अभी तुम्हारी उम्र नहीं हुई बालक। दाढ़ी मोछ तो आई बा। दाढ़ी मोछ पैदा होते माना जाता है। क्या करोगे, कलयुग है, कलयुग। अपने मजा मारा था, हम सजा पाई। मार देंगे साले, तमीज भस्म हो जाओगे तुम, बदतमीजी करोगे तो। अच्छा छोड़ा, मूर्ख है बालक। सुन, ए बाबा, जा दे सुन, बाबा, सुन, सुन। जा दे। ठीक है बाबा, हम जात ही फिर, लेकिन जौन कहे एका ध्यान दे। हाँ, हाँ बालक, हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा, ना? हो जाएगा। नहीं, तैयार हो चले खातिर। तुमको रसियन चाहिए ना? हाँ बाबा। एक की डबल? बाबा। हाँ बालक। अगर दुई ठे मिल जात तो ठीक रहा। रुक, देखत ही। एक ही स्थान खाली बा, एक ही मात्र। बाबा। एक ही ले जा, काम चलावे, फिर से देखब। ठीक बा? दोनों रहत ना, ते कहीं कहूँ गोड़ दबाओ। हाँ, हाँ, एक ही स्थान खाली बा, एक ही मिले, फिर अगले महीना बाद बुकिंग चलता है, फिर खाली हो जाए, दे देबे। ठीक? ठीक है बाबा। जौन देत हाँ, वही संतुष्ट रहा। हाँ। ठीक है ना? ठीक बाबा। ये बालक समझदार है। हाँ, चलत ही बाबा। ठीक है, ठीक है, ठीक है, खुश रहो। चलत ही। बाबा। ठीक, ठीक बाबा। हाँ, बोल कलौंजी। ध्यान दे हमारे ऊपर। हाँ, हाँ, 2 साल काम करो, हो जाएगा। ठीक। रसियन मऊ चाहिए। हाँ, हाँ, छुहारा सारे मिलेगा। आओ, चलिए, आओ, चलिए। चला हो। चला भाई। जाओ, जाओ। आओ, चली। जाओ। चल, चलत ही बाबा। बाबा, तोरे की बहुत आशा कही जाए। हाँ, हाँ, जाओ। साले मार देंगे एक मंतर, पेट झरने लगेगा। हरामखोर। पहले कहा थे, ये सारन छिनरा बाटन, पहले तुझसे कहत रहे हम। ये बता। हाँ। ता का लुपुर लुपुर करत रहत है? लौड़ा एक बात, रहा का एक बात। वो भगवती का ऐसे छुअत रहा नहीं। आज के बाद यहाँ पे मत बैठना, ठीक है? जानता बाबा, जो कि छुअत है, तो हमार फील जाग जात है। हाँ, हाँ, शांत रहो। कहो दीदी। हाँ। तू बहारबे करबू? का करी, बहुत कचड़ा होइ गया, हम कहे बहार देता नी के। ओ बबो जौन बियाहवा कराए रहनी, हाँ, हाँ। ए घर में जाला एकदम नरक होइ गया। जब से आई देखत गया, कचर, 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 कचर रोज होत रहत। ओके घर देखे आवा चली तो ओकर बाबो किया। चला ठीक है। हाँ, धरा जब से बंद नरक करा, चला। गया, रात दिन काम करावत रहत है, आरामो नहीं रच्छो करे देत है। चला। एक पैसा की इज्जत ना आया है घरे में। चला, चला, चला। आवा दीदी तो, इनका दोनों गाड़ू बताई थी। एक दिन होइ गया, 2 दिन होइ गए, का वा कराए यहाँ, का जाने कैसे बियाह कराए यहाँ ये। चला, बताई थी इनका। ए, मोरे राजा, तू का, का होई गया? या देखा, बड़का पुजारी बैठा है। बड़का पुजारी भा है तू? ए, कन्या, हाँ? सीधे बैठो, सीधे बैठो। सीधे का बैठी? मार देंगे मंतर। जब से बियाह करे, एकदम नरक होइ गया, हमका रहा हुआ। ओए। कहे बहुत नीक बाटे घर दुअरवा। कन्या, जब सीधा था, मैंने शादी करा दिया। हाँ। जिंदगी के ठिकाना थोड़ी को है, जिंदगी के कैसे नहीं ठिकाना ले यहाँ? ठेका नहीं लिए हैं जिंदगी का। हाँ? ठेका ना लेहा दोना गाड़ू सा, ई कंठी पहिन के लटकाए बैठा, अपना 18 साल के बिटिहनी लइके चला हा बैठा, मजा मारत है हियाँ। देखो कन्या, हिसाब से बोलो, नहीं मार देंगे मंत्र, भस्म हो जाओगी तुम। हाँ, बता, मंत्र तारी गाड़ी में डाल दे, समझे? कंठी पहन के बैठा। भस्म कर देंगे तुमको बालिका। मार दे, मार दे। भस्म कर दे दे। ए मुलखा, तोहार ऐसा सोचा बहुत देखे, ठीक है? मार दे रे, मार दे, मार दे। दिन रात दिन काम करा करा उबियाइल है, ना रात दिन सोवे मिलता है, ना कुछ। अरे बालिका, हम ठेका थोड़को लिए हैं। केतना ठेका लेहे रहा? केतना पैसा पाए रहे जौन तू लइया कराई दे, चुप रहे घरे। जब वो सही था, हमने शादी करा दिया, अब वो बदल गया तो हम क्या करें? बदल गया तो हम का करें? दूसरा दूल्हा दिला दें तुमको, जैसे हम लाए हैं। नहीं, अब दूसरा हमका ना चाहिए, वही में हम सब एक है, लेकिन अब ऐस काम करा जिन सधुआई तो हाँ, बता देते तो का। ना तो आ नहीं मार के उलार दे। ना, तो खून उठबे हम। देखो बालिका, अब हट जाओ मेरे नजर से सामने से, नहीं तुमको भस्म कर देंगे दोनों लोग को 1 मिनट में। हाँ, तू जा तो, लेकिन एक याद करा, आज के बाद जिंदगी नरक न करे केहू का। क्या है कलोल? मार दे राजा, मार दे, मार दे। ए रानी। हाँ, राजा। हम तोका सही बताई? हाँ। एको मंत्र ना जानी, झूठ है, सबका डरवाई थी। वो तो हमहू पता बाटे। तो का मार दी, भस्म हो जाए? अरे मार दे, आज जो होते। जब हमें लगे तंत्र मंत्र हो तब मार दी ना। अरे तो मुँह के मार दियो तो सर दर्द टूट जाते। अरे फंस जाब, चला जाब जेल। ये तो जैसे झूठा डरवाई। और बालक? ठीक है बाबा। तन चंगे में हो? चंगा ना है, ठंडी है। ठीक से बैठो, ठीक से बैठो। कहा तही बाबा। हाँ बालक। उधर नहीं, उधर नहीं, उधर नहीं, इधर, इधर। अरे बाबा, देखत रहे बस। ना, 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 उधर मत लखो मुझको, मुझसे बात करो। ये देखे में तुमको पटाई ली है भाई ये। बाबा। माने मुकर। बोल बालक, बोल। तबही हम फोनवा करे रहे तोहरे लगा। हाँ, हाँ, बोल, बोल, समस्या बताओ। समस्या ये है, सुने हैं तू ठेका लेत है, दलाली करत है हर एक चीज के। हाँ, दलाली करी थी, का चाही तोका? हमका एक ठे मेहरारू ला दे अपनी खाने से। आँख मारता है? पट्टे मारा आँखी पे। नाही बाबा, कुछ ना कर दिया। कैसे चाही बालक? ऐसे जैसे लाए है बाबा। ये ना दे दी? दे दे, बड़ा अच्छा। मार देंगे मंत्र, भस्म हो जाओगे तुम। बाबा, ऐसा जिन करा। मार दे, हमका तो उसे जूता करे जाता, मार दे, मार दे। बाबा। ये बताओ, हाँ। खर्चा पानी लिए है? हाँ, हाँ। खर्चा पानी ले, तोका दू ठे रसियन देवा दे। ठीक? रसियन न चाहिए हमका, वो हाँ। गंधात ही दूरी से, हमका इंडियन चाहिए। एक ठी जगह खाली बा, एक ठी मिले, एक के जगह खाली बा। बाबा हो। बोल। बहुत आशा कई गए तोहरे लगे, तू तो बाबा है ही नहीं। डबल खर्चा, डबल खर्चा। हमरो सुन ले बाबा। बोल। कहा तही? हाँ। तू तो दलाल है ही नहीं, ये सब काम है बिना। हाँ। तू दूसर लाइन अपने मालकिन के दे। मार देंगे मंत्र तो भस्म हो जाओगे। बार बार बता रहा हूँ, इसको नहीं देंगे। मार दे, मार दे, मार दे। लेकिन कहा कि यहाँ अब चला, चला लिया गया। करे। तोका हम कब से कहत ही, चला, चला, चला। मार तू, ई है, मंत्र मार दे, भस्म हो जाबे, मंत्र मार दे, भस्म हो जाबे। हमका तू ओरे साथे जाए दे। चल, छिनार। बाबा हो, उ राजी है, हम लिया जाते हैं। मार देंगे मंत्र, भस्म हो जाओगे। मारा मंत्र, चाहे जितना मारा। ए, चला। बालक, सुधर जाओ। तू मारा मंत्र। धरती पलट जाएगी। साला मुझे रड़ुआ कर दिया। मार दे तू, दोनों पेट झरे लगे। मंत्र विफल। जाए दे। कब से कहत रही राजा मारा है तुझे। जाए दे, न मारे के नतीजा ही है यार। दूसरा तलाशा।